और न कटिया ले है, न जूतो मोजा पहिन, पगड़ी बांध के बैठी मारे आज। यह नलिवा गाड़िया चापा ना खड़ी हो गया। हेलो, हाँ करेजा, अउ ठीक है? ठीक। उ कहत रहे कि आज मेला हा, मेला के बहाने तू आवा, हम दुनो जने भाग चली। हाँ, हम बाबू से कहा कि मेला बहाने अइहन और ओनही टोंगी लखत रहिहन, हम दुनो जने भाग जावा जाई। हाँ, ठीक हो, आधा घंटा में। हाँ, हम बाबू से कहा थे। ठीक हो, चलो कि बाबू से कहा, लेके चलिहन मेला दिखावे, हम दुनो जने भाग जाए। एक तो लड़कियन सारे कहे कि गा है बम्बई कमाए, और जल्दी जल्दी सारे पैसा भेज, घर दुआर बनवाए दे, लेकिन सारे बाबू खाता में न भेजी है, वही मेहरारू खाता में घस घास, घस घास, सारे वही मेहरारू खाता में डारे जाई है। और इन सारे एक ना सुनत बाटे, जितना मेहरारू काने में फूंक देत बाटे, वही उतना सारे कह रहा है। देखा, पता न कहाँ गई बाटे, कहे रहे हम आवत खाना उना लिया के हमें ही धई दे, लेकिन देखा ना। ए पतोहिया, पतोहिया। हाँ बाबू। करे, बैठ, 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 बैठ जे। खाना वाना ना लिए, खाना पानी? बाबू, हम खाना वाना ना बनाए है, आज मेला लगा है, हमें ले चला मेला दिखावे बस। करे, सबेरे से हम खाए ना है, तोका मेला धुन पकड़े बा। एक काम कर, पहले जा हमें खाना लेके आओ, और हम खाए ले, तो मेला देखे के बाद में मेला बीसंठ परी है। बाबू, चला वही खा लिया ने मेला में। अरे करे, मेला में कवन खाना मिले? वो जलेबी, छोला, फुल्की, चाउमीन खाए पेट भरे। तो वो खा लिया, हम घरे आई खाना बना। ना, हम ओका कुल ना खाए, खा ले तो हमरे गैस बन जात है। चला बाबू, आई तब बना दे। ना, मेला ओला देखे ही ना चले के बा, पैसे कौड़ी एक खना बाटे। उन्हन सारे जब बम्बई गए हैं, 20 लाख आता है, सारे पैसे भेज, पैसे भेज, घर बनवावे के बा। हमें भेजे हैं, तू चला बा। हाँ, देखा, तब बाई त उड़त बाटू तितली के नाय। उन्हां सारेन के हमरे बाबू खाता में ना भेज पावत हन, बस उहै मेहरारू, उहै मेहरा धाग रेले बाटेन तबै त उड़त हऊ। हम कुछ ना जानी, त हमें लेके चला बस। मेला देखे ना चले, देख, तो ये हमें जाए। जा पहले खाना बनाओ। हम ना बने। लेके चला पहले। जिद कैली है एकदम। लेके चला तो हम बनाई। ओनना सारेन दे ना, जवन गुचुर गुचुर बोलत बाटू तू। बिना खाए पिए हम चली मेला देखे? चला, चला, बस ना। नाहीं, हम कह दिए मेला चला तू। चल, चल, बिना खाए पिए चली मेला देखे। देखा भाई, मुस्कियान है। सोटिया मार लेता होते सरवा बहुत बड़वार बात है। चलो, तू लेके आओ, चलो। चल। आज इतना दिन बाद मिले मौका, का बताई सरवा, चलत ही। चलत ही सारिंग नदी तीरे घंटा चक्कर। नैहरे मालिन का आज इतना दिन से पटाए है, कब हम सरवा मौका मिले। आज जात है मेला देखे, मेला के बहाने इनका लिया के चला भाग। हाँ, चला भाई, लम्बा लम्बा चाउमीन और छोला फुल्की भाई काटा। वही विद्या त आजकल सारे खाता में पैसे भेज भेज एकदम मारे हन, मन बढ़ाई दिए हन। हे पतोहू हो, हाँ। रच के निहुर जा तू। ई का कहत है बाबू? अरे पतोहिया रच के गड़ावा में डर लागत बा, पुरनिया का हाथ गोड़ वहाँ गिर जाए, टूट टट जाब। ऐसे बोला ने? तो रच बाहिये पकड़ के डकाई दे। रुको पकड़। पकड़, पकड़। देखा बच्चा एक बाबू की। करे ए दुल्हनी, हाँ? तोर बड़ा टाइट रे। हाँ। अरे हथवा, आई तो और कुछ समझ जात है। ए, एक काम कर, जाने पतोहिया, का? ई तक बैठ जा। और हम जाते रे पेशाब करे आई, तब देखी किनारवा डोंगिया लाग होए, तब बैठ के वहीं पार चली। अच्छा। हाँ, बैठ जा, देखे तनी बहुत सुनसान रास्ता और बचाए के बैठे, एहर ओहर देखत रहे, कौनो लुढ़ेरा उढ़ेरा थारे ले आए गया है। हाँ, अब मुँह तोपे रहे, कौनो आवे तो मुस्किया उसकिया के बतलाए जिन लागे। ठीक। हमरो पेशाब कई के आवत बाटे। ठीक। बैठ जा आराम से। तनी अपने करेजा फोन लगाई, देखी कहाँ है। हेलो, हाँ करेजा। हाँ, हाँ, का धाय धाय फोनवा करत हो? रखा, रखा, बस पहुँच गई नदी तीरवे बाटी हम, एकदम मौसम बनाए है, आइ गे। हाँ, हमहू ई बैठा ही नदी के लगवे, आवा जल्दी। आवत है। अरे सरवा, कितना भयानक लागत बा नदियवा। चलत हई, अब मिले अब लग भागब इनका सारे के। कहाँ करेजा? आइया तो। तोहरे बुढ़ऊ कहाँ गए? बुढ़ऊ गए हैं, उन गए हैं डोंगी हेरे। डोंगी हेरे? हाँ। चला, बहुत मौका से आई है। और बतावा? और ठीक, 2 साल होइ गए, कबहूँ याद ना आई आवत। हम तो तोसे कहते रहे, उन मुंबई गए ना, हमरे जने आवा मिल ला, तू ही ना आवत रहा। अब का बताए, तुहू जान ला, आए के बाद में भुलवाइ गए। हम ना भुलाइए तू। आज आई हो मेला देखे? हाँ। मेला जिन देखा जाना? मेला ना देखे आली, तो साथे भागी आली। तो बाबू से झूठे बहकाए हैं। हाँ। हाँ। कहाँ बा बुढ़वा सार? वही कत्तो होइहैं, चला ओने भाग चली, नहीं तो बाबू आ जइहैं। चली, चला। अब्बे सरवा जोरान रहे थे साहब, एक तो भूखे के नाते सरवा गाँड़ फाटत बाटे, और कब से भूख लाग रही, मेला के चक्कर में तो बहनिया हूँ, खानवा सानवा ना बनी है। अरे, यही तो पतोहिया हमार बैठी रही, कहाँ गई? अरे बाप रे, कहो, कहाँ चली भगवान? ए पतोहू, पतोहू, ए पतोहिया, ए पतोहिया, अरे राम रे, लागत भाग वोग त नाय कहा हमारी, यही केतना दाय कहा था, मेला जिन देखे चल, मेला जिन देखे चल, लेकिन मान ना राम, लागत भाग वोग गए बा का। अरे राम रे, पुलिस के फोन लगाई का जल्दी से? अगर पुलिस के फोन लगाओ तबो बदनामी होए, सरवा ना लगाओ तबो बदनामी होए। अरे मोरे राम हो, अरे मोरे राम हो, हमका मुँह देखाउबा मोरे राम। पहले पुलिस के फोन लगाई दी। हेलो, हाँ साहब, नमस्ते। हाँ साहब, हम गुराऊ बोलत बाटी। अरे साहब, जात रहे हम पतोहिया के लिया के मेला देखाई। अरे बलुआ, जवन चाह ना बनी गा, उही चाह क लगा हम गए, हम पेशाब कई के आवत बाटी। हाँ, तब लगावा दे, देखा दे, हमार पतोहिया ही ना बाटे साहब। मोर साहब जल्दी से आवई। ठीक है साहब, ठीक है, नमस्ते। का मुँह दिखाऊं? बड़ी बदनामी होए लड़के सराय कहिया कि बाबू हमार मेहररुआ भगाए दिए। ए पतोह! पतोह! दरोगा साहेब। का हवलदार छुच्छी सिंह? एक तो आजू पड़वा रहे यहाँ आवे ले साधन बे। ए, नदी किनारे किनारे आवत आवत पैर दुखाई लाग। चला देखा घुरउए ही कतौ होई के जान। देखा तनी और बा बैठे। हवलदार छुच्छी सिंह। हाँ साहेब। अरे, एक चाहिए, चाहिए, देखा कहाँ बा घुरउए, देखात है, देखात है। देखा दरोगा साहब, हम चढ़ब नहीं। के तोहार भर्तिये कराए रहा? का बटन, हमरा पाँच लड़की अगर चढ़ब, गिरे मर गया, राड़ हुई है। जा नहीं ना तो चढ़ब ना, तू ही जा चढ़ के देख ले। अच्छा, तू ही खड़ा रहा, हम आवत है। हाँ, हाँ, जल्दी जा रख के। ए घुरहुआ, घुरहुआ है रे। हवलदार छुच्छी सिंह। हाँ। वही बा, देखात बा का बैठे बे पुरनी। बैठे बा? हाँ। अच्छा। ए, तो मेलवा ना आइला, अब यही का करे पतोहिया के लिया क्या रे? अरे यार, भैया मेलवा लागत ना। मेलवा कौनो और देखाता ही ना ये। अच्छा, आवा जल्दी चली। चला, तुका आज ये देखी। हाँ, चाँद तोरा गाड़ी में लोग टकरात ना, चुपचाप लगत ना। लेकिन सस्पेंड कर दे घुरहू लाल। लेकिन दरोगा साहेब। हाँ, बोलो। ए, बहुत बढ़िया हरियाली बा। हाँ, हरियाली बा, लेकिन हमें लागत है। देखा ता कितना कुल है, पेड़ पेड़ है कुल। आवा देखी घुरहुआ है, जो है बैठे रहा बुढ़वा। चला देखी। आवा। एक सरवा पुरनिया मनई हमरे ओस देखाबा नाई करत। पता न कौनी ओर चली गए, पता न चली गए तो भाग गए, भगवान जाने अब। ये का हो घुरऊ काका? का हुआ? ए घुरऊ काका। ए, क्या करता है? ए, साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। एरिया चलाना साहब। साहब, नमस्ते। नमस्ते। का भाई? अरे साहब, हमार पतोहिया ही बैठी रही। हाँ। हाँ, का जानी कहाँ चली गई साहब, मिलत नाई बे। तू गरा माछी मारे? हम साहब करे, पेशाब करे। अच्छा। ए, नदियवा के तीरवा जंगलवा पतोहिया का करे लिया क्या रे? उ साहब मेला देखे जात रहे लिया कोई तरवा होका। तो वही पार जाके बैठे के चाही ना, तू वहीं बैठा के चला गया मुँह तो। अरे साहब, हमरे पेशाब लाग रही, हम पतोहिया से कही बैठे रहो, पेशाबिये कई का आए, तब चली डोंगिये के लगा। लेकिन पेशाबिये कई का आए साहब, तो देखा था, देखा आज रात मोर साहब, हाथ जोड़ा जाए के ऐसे साहब, ओका हेर बैठाए, सब मौका देखाऊ साहब, हमार बेटउए सारे हमका बहुमरिया। अच्छा बतावा, तोहरे बेटउआ केतना देश परदेस बा? अरे साहेब, 2 साल सरवा का बम्बई। इहे तो बतिया ही बे। का? अरे 2 साल से बम्बई पठाए, आज पतोह भागे ना। साहेब, लागत बा कौनो प्रेमी आशिक रहा हो, ऐसी नैहरे से। नाहीं साहेब, बहुत सीधी पतोह हमार बाटे। तब कैसे भाग गई सीधी बे त? अरे साहेब, एक तो ना सरहेगा है बम्बई, कमाई, कमाई साहेब, वही कसवा में घास, घास, सराय भेजे जात है साहेब, वो जाए घनश्यामपुर चाय का होटल लगा के साहेब, ऐसे मोट तबे तो ओकर मनई बढ़ गए। निकाल। अब तो पुरैनिया मनई है। मेलवा तो लागल ना ने राजू। साहेब, ओही परवा मेला लाग बाटे ना। हाथी किच्छा वाला? हाँ। हवलदार छुच्छी सिंह, आ? इनकर रिपोर्ट लिखे और चला हेरा जाए। ए साहब, जल्दी करन जाए साहब, कतौ लम्बे चली जाए, हमार पतोह मिले ना साहब। अरे, अरे, चला जंगलों में देखा रच के हर हर देख ले। आवा। चला साहब। ए साहब रे, बाढ़ चला, बाढ़। एक काम करा, घुरहू काका, तू अपने बेटवा के बुलाई ले। अब करेजा, यहीं बैठ जाई, ये के वही है ना। अरे सर, एहर ये कुल खरहार रात, एहर देखा कितना बढ़िया मौसम बेहर हो गया। एहर देखा, एहर कितना बढ़िया पानी बहत। एक नंबर। ऐसे ही पे रहा ले ठीक रहत है। कितना मस्त हरियाली होने इधर। चला, ये साहब, पार चला साहब, आप तो भाग भाग आए हैं साहब। सवेरवा, सवेरवा फोन कर दिए। अरे, जंगल में दौड़ा ये, जौन खा रहे, कुल बच गए। नदी किनारा साहब, हमार भाई घर ही पे आप का करी आके रे? ओ हवलदार छुच्छी लाल। हाँ? आओ के दू जने बैठे हैं? ए पतोहिया। ए गुरु। पतोहिया रे। अरे चुप रहता राजू, चल रहा था पड़वन की यहाँ। ए साहब, हमार पतोह हैरान बाटे, ऊपर तो मका डसता बाटा। हाँ, चल रहा था, किधर बारे बुलाए, हमका सही के। अच्छा साहब, चला, चला साहब। जाना भाई, फिर मराए बुला के, हमसे चपवावे। कमान है सारे, इतना मौसम बना रहा करे। ये बात तो सही है, ये सार भगाओ। ठीक है साहब, खड़ा हो। खड़ा हो। रुको साहब। दादा, मार दे, मर जाबा। काहे तू काका के तोहिया ले भगा रहा? ई का होत रहा? अरे यार, ये डेरात रहे, अकेले बैठे रहे, उधर के लगा रहे भाई। डेरात रहे, तू ले भाग गया हमें लोग। अरे सारे, डेरात रहे, सारे वहीं बैठे रहा, अब तक काहे नहीं आई बैठे आए? बाबू से गोरे से रखना है तो हम अरे बाबू, बाबू, चला। हमें क्या है ना, चला घुमाए दे हमें। चला, तो तोहर के है, जब तू एनसी कहो घुमाए दे। बाबू खोजत रहा, खोजत, खोजत आई है इधर से। नाही तो तोहार का लागत है नहीं। एका सारे एकदम कबहू देखे ना आए है। हम सारे मछरी मारत रहे। जब मछरी मारत रहे ने, तो का करे, कैसे कह दी, चल हमका घुमावा। और न कटिया ले है, न जूतो मोजा पहिन, पगड़ी बांध के मछरी मारे आए। यार नलिवा गाड़ी में चाप अपना सही हो गया। हवलदार छुच्छी ले आए। हाँ? ले चला इनका आज अंदर का ला मारा 50 लाठी तब गुली। अरे, आज लड़के भाग जाए, ले चला, ले चला। ले चला। ले चला। चला, चला, तोहार बहुत मन कहत ना, बोलाई सारन के। तो तोका लेके चलते घरे, कम कम चार लाठी मारी तो तोहार दिमाग सही होए। वही बैठी ना, लेकिन मेला, मेला के तब हो जा रे बाबू। हो जाए।